तबै होई। ना हो हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, अब डॉक्टरवा मोटकी बड़की सुई निकाली हम लगाई। ए ललका बहिनी, काहे ई लइकन की नाईं अपन जियरा छोट करती बाटू? एतनी बड़ी देह लइके सुई से डेराती बाटू, केतनी बड़ी सुई रहइ ले। हाँ ए ललका बहिनी, आ समय समय पे चेकअपवा करवावल करबू, समय समय पे सुई लगवावल करबू, तब त बाबू निक्के क होई आई। आ जब से हमने सुनले बाटी कि अब की बबुआ आई, आ हमने खुशी के मारे पागल होत जात बाटी। अगर बहिनी लोगन कहीं बहिनी हमरे होई जाई तब का करबे, एतना सब खुश बाए। कौनो बात ना बहिनी लोगन, सेउआ बरदसवा अपन करवाए लेते बाबू बाबू कहि के, आ देखल जाई। कहो हमार बड़की जीजी, डॉक्टर के बलाइ के लिए अइलू है? डॉक्टर के बलावा तो जल्दी से, आवा जल्दी से जांच करे। अरे हमार दखिनहा जीजी, हमरे बहुत डर लगती है, हमार दखिनहा जीजी, अब हमरे ऊपर पता न कान के धइ के मेल्हावे ने। डॉक्टरवा बहुत खराब बा, हमरे पेटवा के धइ धइ के दबावाला। जा ए ललका बहिनी, तुहू जवनी बाटू, आज थोड़ी न तोहरे लइका पैदा होत बा, डॉक्टरवा धइ धइ तोहर पेटवा दबाई। आज तो खाली सोनोग्राफी तोहर करवावे के बा, अल्ट्रासाउंड करवावे के बा, जचवत करवावे के बा। भैगो हमार बड़की जीजी, कहियो तू अल्ट्रासाउंड सोनोग्राफी नाई करवाए बाटू का? पेटवा पे धइ धइ देखे नु नाई, कान का मलहम लगा लगा दबावे ने। ए ललका बहिनी, अगर वह नाई डॉक्टर करिए तो बतावा कैसे पता चली बाबू पेटवा में कैसे बा, निक्के बाय कि बीमार बाय? ए दखिनहा जीजी, फालतू मत बतियावा, हमार बाबू काहे बीमार रही? ए देख लिया, आइल बाटू भाखा बोले, हमार बाबू पेटवा में बीमार है, हमार बाबू निक्का बाय, लात मारल हमार बाबू। ए ललका बहिनी, यह समय पे ना एतनी बेर यह वक्त पे गुस्सा नाई ठीक बाय, जैसे तू गुस्सा करबू वैसे बाबू के गुस्सा आई अंदरवा। नाई हो हमार बड़की जीजी, हमरे बाबू के अंदरवा गुस्सा काहे आई है? देखा देखा मम्मी ओकर कैसे मुस्काते है। बाबू, देखा तोहर मम्मी मुस्कियाती बाय। जा तू हो हमार बड़की जीजी, डॉक्टर के बलाइ के ले आउ तू। अरे हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, डॉक्टरवा के नउआ सुनत त हमार जियरा जवन धुक धुक करे लगत बा। राधा, हम नाई जांच करवाइब। चला ए हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, हम नाई जांच करवाइब, हमरे बहुत डरी लागत बा। जतने पैसवा के तोहर लोगन जचिया पड़तलवा करवाइबू, ओतने पैसवा के कौनो चीजवा ले लिया खाए पिए वाला हम्मे खातिन। जा ए हमार ललका बहिनी, तुहे खइले है पियले है के भागत बा, जांच पड़ताल चाहे हो चाहे जी हो, खाए के तुहे चाही। बूढ़ा त कहले है हमार बड़की जीजी, देखा जांचो पड़ताल करवाए लिया, कुल खाओ पिए वाला ले लिया, केतना खाबू ए ललका बहिनी? खाना पानी नाई खाबू का? उहे फल फ्रूट कजुए बादाम खाबू? जा हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, हमरे कहले तोहर लोगन गलते मतलब निकालेला। तोहर लोगन के बाबू निक्के होई, तोहर लोगन के बाबू के बुद्धिया तेज रही। हम ओकरे मारे कहत रहनी, अपने मारे थोड़ी न कहत रहनी, जे मुंह बाबा ताकत बाटू हम्मे। ए ललका बहिनी, 100% के गारंटी है न कि अबकी बबुए होई? ले हमार बड़की जीजी, डॉक्टर साहेब आइ गइने। अरे हमार दखिनहा जीजी, हम्मे नाई छोड़ के भागे तोहर लोगन। नाई ए हमार दखिनहा बहिनी, काहे तुहे छोड़ के कहीं भागबे? यही रहब, तोहरे लगे रहबे। क्या करवाना है आप लोगों को? कौन सा जांच करवाना है? ए डॉक्टर साहब, हई देखा हमार छोट के देवरानी बाटी, आ इनके बाबू होइया बाय। आप लोग तो खुद लग रही हैं बहुत बड़ी डॉक्टराइन है, तो यहाँ पर क्यों लेकर चली आई हैं? अभी बच्चा पैदा नहीं हुआ और आप लोगों को पता चल गया पेट में बाबू है। ए डॉक्टर साहब, हमरे ललका बहिनी के, हमरे छोटकी देवरानी के पेट में बबुआ है। हमार ललका बहिनी के जियरा कहत बा और हमनहन के जियरा कहत बा कि अबकी बबुआ होई। अब बबुआ है डॉक्टर साहब। आप लोग तो बहुत ही अजीब औरत हो। मेरा तो मन कर रहा है पहले आप लोगों को ही बच्चा पैदा कर दूं। का रे हे डॉक्टरवा, थोड़ी अपन जबनिया संभाल के बोले। आयल बाटे, हमने के पेटे में लइका ना रहा, हमने के आयल बाटे तो लइका पैदा करवावे करे। अरे हमार बड़की जीजी, तबा हमरे डरिया लगत रहा, तबा हमरे डरिया लगत रहा, तबा हम कहत रहली हमार बड़की जीजी हम नाई जचवा करवाई, लेकिन तोहर लोगन जबरदस्ती करात रहला है। सुन ला हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, तोहर लोगन के पेटे में लइका नाई है, तब तोहर लोगन के लइका पैदा करत बा। ऐसन ऐसन डॉक्टर ही परल बाटे दुनिया में। अभी तक तो हमें ये नहीं पता चला कौन इसमें मरीज है, किसका जांच करवाना है और किसको बच्चा पेट में है। तुम लोग यहाँ पर मजाक करने आई हो कि जांच करवाने आई हो? का रे डॉक्टरवा, तोरे नाई लौकत बा? तोके नाई लौकत बा? हमरे देवरानी के केतनी कमजोरी धइली है बा, 5 महीने के पेटे में लइका बा, लइके पकड़ के खड़ा बाटी और तोरे नाई कुछ समझ में आवत बा। अगर तोके नाई जांच करे के ने तो मत कर, हम जात बाटी दूसरे हॉस्पिटल में, आ तोर ने भगवान करे कहियो ना हॉस्पिटल चले। देखो औरत लोग, यहाँ पर झगड़ा मत करो, ये हॉस्पिटल है, पागल खाना नहीं है जो यहाँ पर आकर हल्ला गुल्ला कर रही हो। अच्छा ठीक है, आप लोग बाहर जाओ और जो यहाँ पर मरीज है उनको छोड़ दो, हम जांच कर लेंगे। चल ले दखिनैया, अब की देख बाबू आई, आ यही के नाते बर्दाश्त कर लेते बाटी डॉक्टरवा का बाती, आ नहीं डॉक्टरवा का बाती बर्दाश्त करे लायक त नाई बाटे, आ जांच करवाई बहुत जरूरी बाय। सहिए कहत हो हमार बड़की जीजी, नहीं हमार तो जियरा कहत रहल मोछिया पे पकड़ के झलुआ झुल्ले लगी। लेकिन तू ये बिचवा में बाबू फंसाई लेता बाय, और हॉस्पिटलवा बहुत दूर दूर बाटे, इहे तनकी हॉस्पिटलवा नेरे बाय, आ एक नाते ढेर ही डॉक्टरवा भुजावत बाय। आप लोग जा रही हैं कि नहीं बाहर जा रही हैं? ठीक है ललका बहिनी, आपन ध्यान दिया, आ कौनो चीज के जरूरत पड़ी त आवाज दिया, यहीं बाहर हमने बैठ के इंतजार करत बाटी तोहारे। अरे हमार दखिनहा जिज्जी हो, हम्मा नहीं मौत के घरवा में अकेले छोड़ के जा हो हमार दखिनहा जिज्जी, हमरे तो सथवा रहा है हमार दखिनहा जिज्जी, हमें बहुत डरिया लागत बाय हमार बड़की जिज्जी हो। एकदम से तुम तीनों लोग नौटंकीबाज हो। आप लोगों को, तीनों लोगों को ना कहीं नौटंकी में जाना चाहिए था, हॉस्पिटल में चली आई। ए डॉक्टर साहब, जब हमार देवरनिया डेराती बा तोहसे, तो पता न कान कौने मेरे डॉक्टर बाटा कि हमार देवरनिया इतना तोहसे डेराती बाय। तो हमन के रहता न तू काहे जचो परतलवा करता, हमन हो यही रहबे। आप लोग इतना बक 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 इतना करती हो, इतना हल्ला गुल्ला करती हो, इतना आवाज करती हो, तो बताओ हम कहाँ से जांच कर पाएंगे? ए ललका बहिनी, हिम्मत न हारा, हिम्मत न हारा। अच्छा, डॉक्टर साहब बेडवा पे सुताई के तब हमने जात बाटी बहरवा। देखा डॉक्टर साहब, तनी बढ़िया से जांच पड़ताल करिया। अरे ललका बहिनी, बस ई बहरवा हई हमने दुआरिया पे बैठल है। एकदम तन जो डराया डराया मती। आप लोग बाहर जा रही हैं कि धक्का मार के निकाले बाहर? हे डॉक्टर साहब, इतना का बार बार रबियात रखियात बाटा, जात बाटी बहरवा। मालूम है इस पर हमार बड़की जीजी जांच पड़ताल करिए, पैसा कौड़ी नाहीं ली है, इतना 80 गियर मिलेत बाय। लेकर जाओ यहाँ से, हम नहीं देख पाएंगे आप लोग के मरीज को। आपकी रिपोर्ट तो सब नॉर्मल है, आप ठीक हो, स्वस्थ हो, आपकी कोई चीज की दिक्कत नहीं है। अरे दादा रे दादा, कहा बड़की जीजी, दखिनहा जीजी नाई समनवा रहनी, नहीं तो कुछ लऊ न जाते खाए पिए के जब सुनती नॉर्मल रिपोर्ट बाय। कहा डॉक्टर साहब, हमार नॉर्मल रिपोर्ट बाय? आ देखा डॉक्टर साहब, हम बताए देत बाटी, जब हमार दोनों जेठानी अइहैं डॉक्टर साहब कहती है इनके बहुत कमजोरी बा, इनके खून उनका कमी बाटे, थोड़ी फल फ्रूट इन्हें खियावले जाया, आ काम मत करवइहा। जब आपकी रिपोर्ट नॉर्मल है, आपको कोई चीज की दिक्कत नहीं है, तो फिर हम झूठ क्यों बोलें? और जाओ, अपना काम करो और खाओ आराम से, अब बच्चा स्वस्थ और अच्छा पैदा होगा। देखा डॉक्टर साहब, आ देखा हमार सास बाटिन जोन है, हमें कौनो चीज नाई लाई के देतिन खाए पिए के, आ ये बहाना मिलल बा कि खाए पिए के मंगावे के। डॉक्टर, तू तोहरे गर्लफ्रेंड का कसम बाय, हमरे जेठानी के सामने कह दिए न बहुत कमजोरी बा, फल फ्रूट काजू बादाम का जरूरत बाय। कौन सी अजीब औरत हो तुम? मेरी गर्लफ्रेंड की कसम देने वाली तुम कौन होती हो? मेरे पास बीवी बच्चे हैं, मेरे पास गर्लफ्रेंड नहीं है। उहे डॉक्टर साहब, उहे डॉक्टर साहब, तोहरे बीबी लइका बच्चन का कसम, आ तुहे झूठ बोले के परी हमरे खातिर, इतना कह दियन का नॉर्मल रिपोर्ट नहीं बाटे न, बहुत दिक्कत बाय। ए भगवान, बोल देंगे, बोल देंगे, मेरा दिमाग एकदम खा गई हो तुम। ए डॉक्टर साहब, तोहर लइका बच्चा, तू, तोहर बीबी, तोहर गर्लफ्रेंड, तोहर माई दादा सब जुड़े रहे। ए डॉक्टर साहब, आ कैसे पतावा चली कि हमरे कब लइकवा होई? कैसे पिराई, कैसे दुखाई, कैसे हम जानी पाई बाजू हमरे लइकवा होई? हे भगवान, कहाँ कहाँ से चली आती है गंवार देहाती लोग। का भइल डॉक्टर साहब, कुल रिपोर्ट नॉर्मल है? नहीं, इनको खून की कमी हो गई है। ज्यादा से ज्यादा इनका ध्यान रखें और कोई काम ना करने दें इनको, वजन सा सामान ना उठाने दें और खिलाने में बिल्कुल लापरवाही मत करिए और अच्छा अच्छा खिलाइए और अच्छा ही बेबी होगा। ए हमार डॉक्टर साहब, ऊ चिंता मत करा, हमरे बूढ़ा दिहे बाटिन 10,000, 10,000 दिहे बाटिन फल फ्रूट लइ जाए खातिर, काजू बादाम। आज से लइ चलब अपने ललका बहिनी, खूब खियाइब, खूब खियाइब। तो डॉक्टर साहब बहुत निक बाटा, बहुत निक इंसान बाटा, बहुत भला इंसान बाटा। कहो डॉक्टर साहब, ई रिपोर्टवा में पता चलल कि नाय, बाबू होई कि बहिनी? आप लोगों को ये नहीं पता है क्या, ये जांच करवाना कानूनन अपराध है। ए डॉक्टर साहब, जांच करके बताए देता ये डॉक्टर साहब, कानूनन अपराध के मारा गोली। हाँ डॉक्टर साहब, मने अगर बिटिया उटिया रही तो कवन जरूरत बा इतना खर्चा करे के? जा हमार दखिनहा बड़की जिज्जी, तोहार लोगन के हमरे ऊपर नाई विश्वास है। कहो बड़की जिज्जी, हम कहत बाटी अब की बाबू होई, अब की बाबू होई, लेकिन तोहार लोगन विश्वास नाई मानती है। बतावा हमार बड़की जिज्जी, जब हमार दोनों बहिनी रहती रहनी है, तो तना हमार नाई दिक्कत होती रहली है, जितना अब की दिक्कत यह होती बाय। अच्छा ये ललका बहिनी, दुखी मत हो, आ चला अब घरे, अब बबुए होई, बबुए होई, हमार हो जियरा कहत बा बबुए होई। पागल ये औरत, न जानी कहाँ की पागल ये औरत है। कहो डॉक्टर साहब, ई का बोलत बाटे धीरे धीरे फुसुर फुसुरे? कुछ नहीं, कुछ नहीं, जाओ, जाओ, आप लोग जाओ यहाँ से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।